का करी, मोटकी से बियाह कई का जिंदगी तबाह होई गए हमारी, है नाही तो। हियाँ बहिनी, मोटकी से जिंदगी बर्बाद होई गा बियाह कई के। अइसन लागत है जैसे हम बन्हि गा बाटेन जंजीरे मा। का बताई हमारे बहिनी लोग, भैया लोग, अगर कौनो बिटिहनी के फोटो देख दीती है तो मोटकी के सक्का से भरी जाती है, भरी। अब का करी, बिटिहनी ना हम देखी, फोटो ना देखी, आँख वाँख फोड़ ली का, करिया कपड़ा बांध ली? मोटकनऊ मने आपन न देखती, हम्मै देखे चली हैं, हम्मै। यही के नाते जब मोटकी नाई होती है, तब ये आपन आराम से बिटिहनी के फोटो खोल खोल देखती है। केतनी सुन्नर सुन्नर ही, अखिया केतना नीक नीक बाटे। अब कुछ हुआ बहिनी, अब मोटका मोट टाटी बाटी, हमरे लायक नाई रही, माई दादा बियाह कराई दीन, जिंदगिया त बसरी करे के परी। का करी, अब बइलाइयो नाई सकीती है, सात फेरा होइगा बाटे, वचन वचन लिहे बाटियाने। हाँ, नाही तौ। इहे मनई कहिया हो देखाओ। बिहल मेहरारू का बइलाई दिहिस बनवरिया। मने हमरिया मा मोटका लगी हैं, हमरे मा लगी हैं, हैंडसम देखाइत बाटे हीरो घतानी। बड़ी फुर्सत से बनाया है ऊपर वाले ने, मेरे दिल को बहलाया है हुस्न वालों ने। अब का करी, हम बन्हि गा बाटेन जंजीर हमारे। रसरी वसरी रहत मनई तूड़ि का भागे, खोलि का भागे, लेकिन जंजीर का बान्हल मनई जल्दी तूड़ि ना पाउताई। अब का करी, हम नाई आवत है समझ मा। ये हमरिया भयवन का नीक है, बम्बई जाए जाए कमाती हैं, वहीं चाहे दूसर मेहरारू रखें, चाहे तीसर मेहरारू रखें। का कहो हा? का कहो? मने भयवन के बारे में तू ऐसा बोलबो? भयवन के मेहरारू नाई है का तोहरे? तू बड़की जीजी के बारे में जवन जवन बतिया बोले है, ही खड़ी होई के हम कुल सुन लिहेन, सुनी। तभी ना से ही ठाड़े रहे। दादा हो दादा, तेता जैसे चोरवे आवत हैं चोरी करे, मजे मजे चोरी कई का भागी जाती हैं, वैसे तो हमरे पीछे आए हैं, ठाड़ होई का कब चिल्लाए है। अरे दखिनाही, तोरे आवे आवे कौनो सबूत वबूत बाटे कि नाई? पायल पहिन ले गोड़वा मा, ताकि पता चले कि दखिनाही आवती है। ताकि जौन बुरैया करत रहिया हमरे बड़की जीजी के बारे मा ना सुन पाई, तो पहिले जानी जा कि दखिनाही आई। पहली बात बड़े जाने, तू हमरे बड़की जीजी के बारे मा बुरा बोलेव, और दूसरी बात तू ई मनावत हो कि हमन के मरद दूसर मेहरारू वहीं बम्बई मा राख लिए। आय, तोहरी काली जबानी का हम आग लगाई दी माचिस का तीली बारी का। अब हम्मै का मालूम रहा दादा, चट्टिनिया सुनत ही हमार बतिया। या चट्टिनिया, चट्टिनिया, हाँ, तो चली जाती यहाँ से जासूसी कई नानी, तो नीक रहत। चाहे दुनिया से हम पीछा छोड़ाई ले, मोटकिया से पीछा एक बार से हमार छूटी जाई, लेकिन तुहसे हम पीछा ना छोड़ाई पाइब हमारी महारानी। का कहे हम महारानी कहे, तोहरी इतना हिम्मत? मतलब कि हमारी नानी, हमारी माई, कुल तो हमारे बनी जाती हो। ए बड़े जाने, हमारी बात कान खोल के सुन लियो। तू जौन कहे हो बड़की जीजी से बहिन कहा बनाई, जौन बड़की जीजी से तंग आई गा हा, पातर पातर मेहरारू का जौन फोटो देखत हो ना, बाद में कहब। अगर हमारी मरदी तोहरे काली जुबाने के वजह से दूसर मेहरारू राख लिहिस तौ देख लियो, तोहर यस बैंड बाजा बजाई, यस बैंड बाजा बजाई ना कि कबो बाजा लायक बड़की जीजी के हाथे बचाबो नाई। ए, बहिनी, घरे भरे मनइवनी का काली जुबानी बाटे। हाँ, नाही त जौन बतिया बोल दी, हाँ, कतना बेकारी बात रही, उ सच होई जाई, सच। का बताई हमारे बहिनी लोग, भैया लोग, बिना चाकू, बिना भाला, बिना तलवार, बंदूक कई कटारी मेहरारू बिलगाती है। ऐसन ही लागत है अपने बतिया से काटी, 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 काटी हमें मुआई देई। देखा, यह हमारी काली जबान हो लिया। आज तक हम कुछ बोले हन सच भय होए, ए दखिनाहू, तुहे हम देख लेबै, तोहर मरद आवत है बिहान। अगर दूसर मेहरारू ना लइके आइस ना, तब फिर हम तुहे सुनइबै, सुनइबै, बहुत सुनइबै तुहे, यहाँ नहीं तब। हमरे छोट भाई के मेहरारू होई के हमसे जबान लड़ावती हो, बदतमीजी करती हो ना। भैया मेरे बहिनी के रक्षा करो जी, भैया मेरे बहिनी के रक्षा करो जी। राखी मा बंधन राखी तोहरे हाथे मा, ओका बंधन निभाओ तुम जी। अभी तोहरे लोगन का का डरामा चालू भय बाटे? भाग भाग चली जा, नहीं जूता उतारी का यस मारब, यस मारब कि बुलक्का कबो बही नहीं, हमेशा हमेशा के लिए बंद होई जाई। सही माना सुख चैन से रही दी है। का भय बाटे रे मन बड़ावे? मारी है तोहरी मेहरारू। या बसंतिया मटकी नहीं मारिस है, दखिनहिया ललकी मारे ही रे। अरे त का भय, जानती नहीं हम, दखिनही का मरद, आओ ललकनी का मरद, दुनो हमारे भाई बम्बई बाटिन, तो उन्हरे तो इहे नहीं अपने मेहरारू के मारिया, या नहीं हिन खाली घरा, त मटकिया के मारी का, हमरे आपन गुस्सा शांत कराई दिया जावा जाए, कि नहीं रे दीदी, सही बाटेन हम? का भय बाटे रे, सही में मटकी मारी ही? और नहीं त का भैया, तोहरे यकीन ही ना होई ना त मटका भौजी से जाके पूछ लिया। ए दादा, तोहरे लोगन का पचरा से, झगड़ा झंझट से हम त परेशान होइ गए, हमार दिमाग कच्चा होइ गा बाटे, का बताई। यही जरा कहत बाटे हम कहाँ चला जाई घर वाला छोड़ के, वहीं गिरधरिया बीरेंद्र घतन हमहू बम्बई चला जाते नी, त नीक रहत, लेकिन फिर यहाँ का खेती बाड़ी और कुल पानी चलाए जाई त हम खेत जोती जाई, काव काव कही जाती बाटे, हम कैसे करती यानी बम्बई जा चला जाती यानी। मतलब कि तू अपने मेहरारू का बचावे चाहती हो ना? हाँ भैया, अपने मेहरारू का बचावे चाहत है या? नहीं मारे चाहत हो बहिनियन का, कुटाए दिया, कुटे दे बहिनिया हुआ, आज इनसे मार खाई बिहान मन से। बहिनियन का कचड़ा समझ लिया हो, कचड़ा। का चाहत हो तुम हरिया? बदला भैया, हमें बदला चाही। बहिनी लोग, भैया लोग, बदला चाही दोनों जनी का, बदला चाही। बदला चाही रे तोहन के, बदला चाही। मुँह देखे हो शीशा, ले आई शीशा, देखा बाऊ मुँह। भैया। भैया, भैया ना कहे, नहीं मार के तोहरे लोगन का गलफरा हम फाड़ देबै, जानी जाओ, दाँत तूर हाथ में धई दिया भाई। चली जा यहाँ से, चली जाओ। मने अबहिन दखिनाही, दखिनाही हमार दिमाग खराब के गई, अब तोहरे आए हो रे। वाह भैया वाह, आज देखाई दिहे अपनी औकात। भैया हो, आज तू हमार पराया कई दिहे, नहीं मालूम रहा तू यस करबा। हम किहन, किहन हम पराया? का कइ लेबो रे? का कइ लेबो? जा, जौन करे के होई तौन कइ ले, जा। भैया, भैया ना रह गई, माई, माई ना रह गई, दादा, दादा ना रह गई। कहाँ जाई हम दादा? दादा, दादा नाहीं रह गई, तबो दादा से पूछत ही कहाँ जाबू? जहन्नुम में जाओ, जहन्नुम में जाओ, भाड़ में जाओ। चल रे दीदी, यह घर में क्या हमन कहित नाहीं है, सब चाहत हम मरी जाई। चल यहाँ से, आज से भुलाई जाब कि हमरे लगे बड़ा भाई रहे। सही में हम कुछ गलत कई देन अपने बहिनियन के संगरिया का, बेचारी ने रुआवत रुआवत भागी हैं। ओ बसंतिया रे, बसंतिया रुक, हम आइत है, रुक। हाँ बहिनी, जाई देखी, बहिन हुआं, दर्दिया नाई देखी जात बाटे, रुआवत रही, चोकरत रही, ऐसन लागत है कि असली असली में रुआवत ही, सही मारे होई मटकी। हई बाजा ही हमारे मेहररुआ, हम इतना तो कहबै। बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दिहो, वीडियो का लाइक कइ दिहो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। A for apple, B for ball, C for cat, D for dog. वाह हमारे बच्चा, तू पढ़ लिख के प्रोफेसर बनी जाबो, प्रोफेसर। हमारे बड़की मम्मी, हमें टीचर उचरी नाई बने का बाटे। बड़की मम्मी, हमें अफसर बने का बाटे। या हमारे बाबू चलव नीक ही है, कम से कम हमरे पूरे खानदानी में पुलिस अफसर तो डरियाई जाई है। हमारी बड़की मम्मी, बस आप ही का आशीर्वाद चाही। वाह हमारी बच्चा, तोहार तो बोले के तरीका बदलत जात बाटे। अरे रहाई दे जीजी, रहाई दे, तू मैं करे रहत है हमेशा, एकर का तरीका बदलत बाटे? जब से हम तुम्हें देखे हैं, तोहार नकिया फूला बाटे, कौनो बात होई गया है? नाही ललका जीजी, कौनो बात नाही भा, बस ऐसन लागत है कि ना आज हमार मुड़वा फाट जाई, बड़ा जोर पिरात है, टेंशन होई गया है, टेंशन। वाह रे दखिनाही, दूसरे के टेंशन दिए वाली के आज खुद ही टेंशन होई गया। जा ललका जीजी, हम मजाक नाई करीत बाटे जानी, मजाक हमहू नाई करीती है। तोहरे इतना टेंशन होई गया कि तभी नवे तू बैठ के खपड़ा पे यक्का सी अब तूरी हो है। या ललका जीजी, अब का करे जाई, का करे जाई, मुड़वा पिराती है। हे हमार बड़की मम्मी, मम्मी का भा बाटे, हमरे गुस्सा में लागती हैं। सोचित बाटे अब हम कुछ बोली दी, त बोले के जगहिया पर का मुंह के जगहिया पे जाना तू हाथ चली हाथी। लतवे लाती, मुकवे मुका, डंडवे डंडा, हमार पीठ सारी दी हैं। बेटा हो, तोहरे मम्मी के आज गुस्सा चढ़ा बाटे, आ जवन के गुस्सा चढ़ा रहा है ना, तवन से दूरे रहो, दूरे, उही में भलाई है। ठीक है हमार बड़की मम्मी, आज से मम्मी से दूरे रहब, जब वहाँ गुस्सा ही है, उनका माथा बटुरी, और उनका नाक सुकुड़ी, तो मुँह लाल हो जात है, मुँह। का बोले रे है कलुआ? कलुआ रे, का बोले? का बोलिस बड़की जीजी? ए बड़की जीजी, बताई दे का बोलिस? आग लागे जाई त और करिया जा खाए ही। कुछ नहीं तो रे दखिनाही। नाही, नाही बड़की जीजी, बोला बाटे कुछ। या मम्मी बोला बाटे नी। I love you mummy, I love you. I love you बोलत बाटे। चुपाई मार के पढ़ाई करा, बहुत ही कुल का चक्कर में तू रहती हो। पढ़ाई कर लिया, कुछ बनी जाओ, नहीं बापे घतनी ना करिया काम, तो दूसरे दूसर मनई हम्मै ताना मारी हाँ। करिया मटकी, हमरे बहिनिया काहे मारे रे? हे भैया, और हमार पीठ काट दी है, बहुत मारी है भैया, बहुत मारी है। हाँ? ए दादा, हम कब तोहरे बहिनी का मारेन? आय? और काहे मारत तोहरे बहिनी का? ए बड़े जने, बात करे के हो तो हमसे करो, तोहरे बहिनी का हम मारियन? तू तो बोलियो ना, तू नाई मारी है, मारे है मटकी। इल्जाम लिया चाहती मुड़वा पर अपने इल्जाम, मटकी का गुनाहे का सजा भोगे चाहती हो। आय? जिज्जी वाली भई है बहुत। काहे मारे है रे मटकी? काहे मारे है? अया गुगटाही जुल्फाही, त बीच में पड़े ना। देखा ले हाली, हम कब मारेन झिनकुआ के पापा तोहरे बहिनी का? नाई मारी है तो एकरे पागल कुकुर काटे है, जवन यहाँ हमसे कहत है कि भौजी मारी है, भौजी मारी है। अरे तो भौजी मारी है, एके मतलब ई नाई भई कि हम मारे हैं। यानी झिनकू का पापा, तोहरे पास कवन सबूत है कि तोहरे बहिन का हम मारे हैं? तू फ्री फोकट में बैठा रहत हो का? काम धंधा ऐसा ही तोहरे लगे नाई है? ना हुआ तो हम बताई कौन काम अरहुआई तू है। देख मोटकी, तोरे गुलाम ना होई ना तोरे बाप के गुलाम होई, तोरे बाप हमें खरीद ना लिहे हैं। ये जानती हयो, हमरे जमाना में जब हमारे बियाह भय रहा तो 3 लाख रुपया, 4 लाख रुपया बहुत ही रहा, बहुत ही ज्यादा ही रहा। हमारी दादा तो 2 लाख रुपया दिहे रहीन, 2 लाख रुपया। तो 2 लाख के तो हम खरीद लिहे रही है, 2 लाख दिहे रहीन तो का भई दिहे रहीन, अपने बिटिया के दिहे रहीन। हाँ, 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 लेकिन हम्मे दिहो तो नाई, दिहो तो नाई हम्मे, ना कौनो जेवर गहना खरीद के दिहो, ना रुपया हम्मे लाए के दिहो। देख मोटकी, सबका सीधी बात, हमरे बहिनिया से बाजे ना, अब मारे त बिल्कुल ही ना, नाई तोर टंगड़ी तूरी के तोरे हाथ में ना धई दिहन, त हम मुनीराम का औलाद नाई। तब के कहत बाटे तू मुनीराम का औलाद नाई हुआ? के कहत है रूपमती का औलाद नाई हुआ? रूपमती और मुनीराम जतना नीक नीक है ना, उतना नीक नीक उनका औलाद होती है, तब आज पतोहन का भाग्य जागी जाती, लेकिन ई नाही। इनका लोगन के अच्छा करम के नाते आज हमरे वनी का पतोह होई, लेकिन तोहरे लोग दादा हो दादा, कुछ ना कुछ कांड वनहु लोग किहे रही, तबे तोहरे लोगन के घतनी औलाद है उनके लोगन के। करियट बड़की मम्मी। ये बड़े जने तोहरे ढेर हुअत है। का ढेर हुअत है हमरे भैया का? का ढेर हुअत है? तोहरे लोग जब हमें मारे रही तो नाई ढेर हुअत रहा। ए तो कलमुँहा बताई दियो काहे मारे रहे? या मोटकी, काहे मारे रे हमरे बहिनिया, काहे मारे? काहे कि तोहर बहिन रोटी चोरी बाटी, रोटी चोरी, जानियो? जा रे, जा रे मोटकी, और कुछ ना मिला रहा, ते रोटी चोर हमरे बहिनी को बनाई दी है। अबहिन गई एक मिली हमसे बदतमीजी कई के आई ही, दादागिरी कई के आई। अब ते हमसे जबानी लड़ावत है। ए बड़े जने, ऊपरा ताका, कहीं हम तो तोहसे लड़के नहीं आए बाटे। अभी कहाँ बोलिस दादा, कहाँ बोलिस? एकर तो बोलिया सुन के हमें डरी लागत, हमरे कान में चूल मची जाती है। ऊपरा ताका, ऊपरा, आ जानत है हमरे हाथ में काव है? ते वसरिया, ते वसते तो ऊपरा बैठी है। हाँ, हम तो देखाई गए ना डंडवा ना बिलगा। बिलगाई गए डंडवा। बताओ सीधे से का करे का है? मोटकी मारे रही, मारे रही हमरे बहिनिया का, तो आए रहन हुआ पूछे मारे रही कि नाई। ए भैया का वसे पूछा था, उहो मारिसि है, वसे ना पूछाओ, उहो मारिस है, जौन जुल्फाई बैठी है, यो मारिस है। बड़े जने, मारे तो हैं हमहू, आओ ना तोहरे यकीन हुई ना, तो कहा तो डेमो देखाई दी। ये यकीन बाटे, मने तोर बतिया जा चोट पहुँचाई देत ह मनई का, त तोर मारी तब अन्हड़ा हुई दादा। ए दखिनही तूरी, तूरी ते सबवा, तूरी ते पियड़े का मारी दादा, जे हम्मे मारी देबे त हड्डी पसली कहूँ टूटी जाई। आ हम मरद होई मोटकी, कउहो ना हम्मे बचावे आई। करनी करतूत जैसन है तोहारी, केउ ना तुहे बचावे आई। आग लगाई जाई दादा, जान बची तब लाखा पाए, लौट का बुद्धू घर को आए। भैया, देख लियब, तोहरे